हाँ, थोड़ा झुको। हाँ, लास्ट आटे। जोर से पकड़ो इनका। संभलो। अरे तो भाई सही नहीं पकड़ पाओ, मैं कहूँ गिर के मर जाए। पकड़ो का। अरे संभरे हो, संभरे हो। जाओ भैया, इतनी तेज लात मारे के चाही। हाँ, हाँ, चलो तो भाई, हम आए बा धीरे धीरे। सिया राम जानकी बैठे हैं सीने में। भैया, अब की बियरन बढ़िया लावा हन महंगी वाली, और सबसे अक्सर गिडाए हन। गाँव देश देखा करी, अब की 8-10 कुंटल एक्के बीघा हम पैदा करे का है, कचकचाए के होई जाए। ए, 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 भैया, रुक, रुक। अरे, रुक, रुक, भैया, बहुत महंगा धान लावा, रुक, रुक। संभल के, चटाए जाबो। अरे रुक, रुक भैया, बहुत महंगा धान लावा, रुक, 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 रुक। रुक जा भैया। जाओ सारे गड़बड़, मारे तू डरो करिया। कहाँ ना जाई? इतनी मेहनत से खेत बनाएन हम। 800 रुपये के बियरन लान, तीन दाम लग गया, तू आज यहीं मर गयो। जब से रिश्तेदारी आवा, तू यहीं मार गयो, मेरे पीछे पड़ा है तू। उठ के दफा, तू आज यहीं, नहीं, रिश्तेदारी आवा है ये। ना ठाकुर भैया, रहा दियो। भूख लाग के रहा, गड़बड़ भैया लात मारी नहीं, बस ढंग के, ढंग के चलाए। वो चढ़ावे ना, तू ही कमाई आउट जाए। नहीं, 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 ना उठा, मैं आउट यही लात दूंगा। मार खेत नाश दे, हम साले। अरे तू गाल फुब्बा, मैं जूता फेंकूंगा। अब कबहू ना, ना ठाकुर, ना ठाकुर, आगे भैया। ना ठाकुर, ना ठाकुर, ना ठाकुर भैया, आगे। अरे ना ठाकुर भैया, अब ना कबहू ना, ना ठाकुर। अरे ना ठाकुर, आगे भैया, कबहू ना भैया। ए, गड़बड़ भैया, गड़बड़ भैया, बचाओ। गड़बड़ भैया, बचाओ। वो गाल तू जा रे, जितना रुपया ना सब खर्च करिए। हट जा बगल भैया, हट जा, हट जा बगल हो। जाए दे भैया, ना ठाकुर भैया, जाए दे, हम का तोहार बिगाड़े हन? मैं यार, 1000 रुपया किलो बियरन लाइक डाए, इतना मेहनत से खेत बनाए, और तू आके यहीं बाहर आए पड़ो, तू फुफ्फा का ऐसी तैसी करो। गलती। सुबह तोरे हुक लाग रहा है। गड़बड़ भैया, लात मारी ना, उल्टा पैदा भरे, तो तेज से मार दीन, थोड़ा ढंग का, ढंग का थिया ले चलान, हमें नहीं पता रहता। अरे, इतनी दूर क्यों ढंग का? भैया, अब ना हो भाई, कब हो? हट जा भाई। हम ना कुछ करेन है भैया, गड़बड़ भैया हुए। ये लात मारी नहीं हुए, ओकरे बाद अपने आँख फिर हमें लात मारी नहीं। कितना आराम भैया। हम कुछ नहीं किए ना, गड़बड़ भैया हुए भैया। सब सारे तो जाती हुआ बात है। ना ठाकुर, हमार गलती नहीं, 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 गड़बड़ भैया। 850 रुपया किलो बियरन लाए, सगरो जोतन बनाए, सगरो नाश कर डालो। हम नहीं आए हैं। हम कुछ नहीं कर, तो ही सारे जहाँ जहाँ पहुँच जाता रहे, वहाँ सब सर्वनाश करा दिया। तो क्या यही सारे मारो, यही सारे, यही सारे जाति सब बाबा। नहीं, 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 नहीं भैया। अरे भगवान, भगवती माई, हियाँ कहाँ भराए परे तू दू जने? यहाँ आके मड़िया खेलत है, कपड़ा लत्ता तू छाटे, हम ना छाटब। हमहू ना छाटब। हम नहीं कुछ किए ना भौजी, नहीं, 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 कपड़ा लत्ता हम छाट लेब। बहुत मारी से भाई। अरे करिया भी नहीं मर गई हो। अरे फुफ्फा, तू कहाँ यार रोए रोए नाटक के रहा थो? बाबू, तू फुफ्फा के साथे पगला ना हो। का बा, अम्मा सब मड़िया लिया था। हाँ, हमारे सबके ना लगा, सब हमारे सबके जाती है। अरे सारे, जब से तू आयो ना, करकसा लगा दे हो पूरे जीवन भर में। अरे फुफ्फा, बहरे आओ, बहरे आओ, बताइए, बहरे आओ। कला कइ देहे हैं एकदम से। ए, बब्बू भैया, बब्बू भैया, बचाओ तू। अब बुआ तू काहे ना रोक पायो, तू नहीं बोली कुछ। बताओ ले, का बताई, यही दुपहरिया में सब कुछ होए होए या बीमार उमार हो जाए, तो ये कहिहैं कि मेरे ससुरारी बीमार हुई थी। आओ फुफ्फा, जल्दी आओ। निकलो जल्दी। अरे भैया, हूक लाग रहा, तोहर बाप मारिन, इतनी जोर मारिन कि ढनकत ढनकत हियाँ आइगे। आओ बाबू, फुफ्फा चलो पहले बताइए। अरे बब्बू भैया, बहुत मारिस नाऊ ठकुरवा, बराती से लेके गराती तक तो एकदम पीछे पड़ा हमरे। जब वो खेतन में बेरन डारत रहा, मैं जाबो तो मारे ना, क्यों नुकसान करबो तो? तोहार बाबू अतना तेज लात मारिन कि 2 बीघा दूर ढनक के हियाँ आ गिरन हम। अच्छा चलो फुफ्फा, हम देखे बाबू का। ओ मुन्ना, हमार जूता हियाँ को हेरान बा। जूता हम लेके आए थे, आप चलो। ए, अम्मा इनका लेके चलो फुफ्फा का। बहुत खातिरदारी करो भैया, दमाद एक तो भाई। जूता इनके कहाँ हेरी अब हम? आओ बाबू। अरे ना ठाकुर भैया, रहा दियो यार, का बताई, हमरे बापा वैसे हैं, हमरे फुफ्फा वैसे हैं, दोनों जने परेशान हैं, दोनों। तेरे नाश के डाइन भैया, हमार किया। भैया। ले लाठी पकड़ो आप। परेशान न हो, जौन कुछ हो, भरपाई दीन जाए भाई। जाओ सारे, सार बहनोई दुइनो चपरनासीन करो। 800 रुपया किलो बेरन रही। हे भगवान। अरे भौजी, नाऊ ठकुरवा बहुत पीछे पड़ा बा सार। बरतियो में दुई कंटा मारिस, यहाँ लथेर लथेर मारिस है। अरे भैया, तू ओके बेरन में चले गयो तो मारे ना हो। अरे तू सब थोड़ा लेट कर दियो है, लथेर लथेर मारिस है हमें। केहू नहीं सोचिस फुफ्फा हुए। बच्ची जाओ, एक बाल्टी पानी ले आओ। बाबू, ये बैठो, स्टूल लेके आई था। फुफ्फा, जूता। हाँ भैया, जूता रख दियो। 1300 का भाई लिया ना ब्याह से पहले। अरे गवैया। बैठो बाबू। हाँ? तोहार हुक तो ठीक होइ गए हो। अरे हाँ फुफ्फा, तो सीधा के चले लाग्यो। के बाबू, कैसे लात मार दियो, फुफ्फा क हुक ठीक होइ गए। हाँ, तो हमें उतना नहीं सही करे। अरे अम्मा, बाबू डॉक्टर होइ गए। वाह बाबू वाह, क्या लात मारा आपने। यही तो फायदा है इनमा, दूर दूर से लोग इनसे लात मरवावे आवत हैं, उल्टा पैदा होए के पूरा फायदा उठावत हैं। अरे 70 वाली हमारे पाँच खाना निकाल दो। मैं ठीक आए ना कोई यहाँ। 70 नहीं, 75 दे दिए भाई, धई का हो कमाए के। साले तोहरन जाति मार खान है, अतरा तेज लात मारा जात है, घिर्राए घिर्राए मारे बाय नाऊ ठाकुर हमें वो। न बराती में छोड़िस, न हियाँ घरे छोड़िस। अरे करमवा तोहर वैसे बा। हाँ, करमवा तो हमार वैसे हिये बा। फर्जी बात ना किहो गड़बड़, नहीं पटक के मारब, हीन भूल जाब ससुरारी में। बहुत दमाद के सेवा करे हो सब भाई। आज 4 दिन से देखत हन, वो सब तोहरन जाति होत बाय। जैसे तोहार सबके माई बाप रहे, वैसे तू सबही रहबो। एकदम उठाए के रहो। अब रुकब ना एको मिनट हियाँ हम। चल रे। ए, उठा बैग, ले चलो। कहाँ चली, कहाँ चली? नेकी करे बदी पावे, जब से आए तब से कुछ ना कुछ कहितन जात, और खबरदार हमने महतारी बाप के बारे में कुछ बोले हो तो। जब से आए पूरा घर सर पे उठाए हैं। हमार भाई लात मार दिए तो फिरंगी होइगा, नहीं तो टेढ़न टेढ़ चलते हो आए हैं। तू चलबू कि ना चलबू, एका हमें बताओ। हम ना जाबे। हमें तो पता रहा तोरे सबके नाटक बहुत आवत है, जैसे बाप महतारी रहा वैसे भयवा है, वैसे बहिनिया है। हम जाइत हन, देखाए ना परब कब्बो। अरे फुफ्फा रहा, जब घरी पतरी हो जाए, बुआ के हम छोड़ आउबे। हाँ, रखो घरी पतरी रखो, शादी ब्याह हियाँ निपटाए दिहो। अब ना फलाने ना अइहैं तोहरे दुआरे, देखा ना परिहैं। नहा ले फुफ्फा। अब रस्ता में जाके नहाओ, हमारे घर दुआर है। जाइत हन, मुतै ना अब तोहरे खियाँ अब। अरे जाओ सारे के तो हम बुलाउता। तोहरे खियाँ मरा नहीं हन तोहरे बिना, तोहरे से रिश्तेदार हमरे बहुत बाटे। भीजे कपड़ा में ससुरारी से घरे जाइत हन, चार मनई देखिहैं तो काव कहिहैं। अब्बे उबो मनावे, हमें पता बाटे, लेकिन हम लौटब ना, चाहे जितना जनी मनावे उबो। वही देखो मेहरारू रंग दिखाए दिहिन है। वही देखो मेहरारू हमें सात जनम के कसम खाए रहिन है। भाई भौजाई देखते हैं इन्हों का आँख पलट गए, कह दिन जाओ। कौनो आए नहीं, बहिन बब्बो दौड़ के आई हैं। लौटब ना हम, चाहे जौन होई। बदल गए हूँ बहुत। ये तरीके घाम बाटे बे, चार मनई देखिहैं तो काव कहिहैं, पैदरे वैसे भाग आए ससुरारी से। भाई आवा नहीं कौनो यार, हाँ, इहें तो लौट जाब अब की नहीं, चार मनई काव कहिहैं, घाम में बहरियाए रही, बिना मेहरारू के धरा लेही। अम्मा, हमार बाबू काव कहिहैं कि बिना मेहरारू के चला आयो। एक्को दाएं नहीं कहिसु हाथी कि रुको। भाई भौजाई देखते हैं, आँख सबके पलट जात है। आए राम, आए ददाई, आए। तू यहीं बैठे तम्बाकू मलो, और कौनो काम ना है ना तोरे लगे? हम कहित है बहुरिया का मंगाए लेओ, चाहे तू चले जाओ, चाहे वह चले जाए। अब हमसे खाना पीना बनाओ सपरत ना है। वाह बूढ़ा वाह, हमहिन का तू कहबू, उनका चैला केस घुमावत ही, उनका ना कहबू कि चला जाए अपन मेहरारू लेके चला आवे। यही बुढ़वे फालतू बा, अब हमसे सपरत उपरत नहीं, साइकिल वाइकिल हम चला नहीं पाई। या आवत है, दिन भर घूमा करिहैं। आओ बेटवा, आओ, आओ, बैठो। जाबो अपन मेहरारू लावे कि ना जाबो? बाबू, तुहिन चला जाओ ना, हम बहुत दाग गाना काट, तू चला जाओ, घूम के आ जाओ। अच्छा। बुढ़वे तो फालतू है। तो हाँ, मेहरारू आ जाओ, छुपाई मारे लेके आओ, हम ना जाब। ऊ बात नहीं ना बाबू, हम कहे तो कहते तू चला जाओ, घूम टहरी आओ ना, इसे समधियाने घूम टहरी होबो। चलो ठीक बाय, कम से कम सम्मान दिहो तो हम घूम आई। जाओ, जाई तहन भैया। लाओ रे झोला लाओ, हमें मीठा लेके जाए के पड़ी। लाओ, यही बुढ़वा के मुँह देखे के बा, ऐसे सपरत नहीं। खाना पीना नहीं बनावत, एक मारा जाए के पड़े दुल्हन लावे। लाओ, जाई। अच्छा बाबू, हम चली थन, काम बा बहुत। चलो, चलो भैया। पता नहीं कौन गुल खिलाए के आवा है सरऊ ससुरारी मा। नालायक बेटवा पाएगा हन, मेहरारू छोड़ आवा है नैहरे मा, बुढ़िया बेचारी काव करे। हमरी वरिया हो राजा, हमरी वरिया, तनि ताका न बलमवा तू, हमरी वरिया। बाबू, बर्मा मिला रहे। हाँ। ट्रैक्टर जोताई मांगत हैं। अरे जब तक देबो न, तब तक अउबे न जोते। अरे तो उनसे बता दो कि अब की खता बचबा तो उन्हन का दे देबे। अच्छा, तो कौन बेरन डारा जा कि कौन धाने का है? अरे महीन का डाल दो पायनियर वाला। अच्छा। हाँ, अब बेचे चाहे 6444 डाल दियो। हाँ, पैदावार रहा था वहू में। हाँ। हाँ। का वाह भैया, बेरन वरन पड़ गए। अरे बाबा, पाए लगी। करोड़पति हो जाओ भैया। सीताराम बाबू। सीताराम। बाबा, बाबा, ए। बैठो, बैठो। अरे बाबू, उठो, बिछाई दी। हाँ, हाँ। कुर्सी पे ना बैठो बाबा। रहा दे मुन्ना, परेशान ना हो। अरे नहीं बाबा, पाए बैठो। लो, बैठो, हम पानी लेके आए थे बाबू। हाँ। बैठो। बैठो बाबू। अब साइकिल वाइकिल सपरत नाही है भैया। हाँ। ये तो तोहरे सबके मोहब्बत में चला आई थे। नहीं, बहुत दिन बाद आए बाबू, आज तो बहुत दिन बाद हम देखे बा। और बेरन वेरन तो वही पड़ी ना हुए। ना है, बस वही हमें से बतियाते हैं कि कौन डाला जाए, कौन ना डाला जाए। पंथ 4 डार दिया है और सब ऊपर वाले जाने, कुछ पैदा होए जे ठीक है, ना होए तब वो ठीक है। हाँ। अरे, मैं कुछ मर मीठा है, जरा दुल्हनिया के दवाई दी। बाल बच्चे। बाबू। हाँ। धै आओ घरे। अच्छा, हाँ। बाबू, पानी पियो, हैं? पानी वानी रहाई देते हो बच्चा। अरे, घमावा वहाँ से आवा था, पनिया उनिया पी लियो बाबू। पी लीन जात है हो मुन्ना। तो बेटा, हम ये लिए आवा हन कि दुल्हनिया के भेज दियो, काहे से कि अम्मा के तोहरे तबीयत गड़बड़ रहत है और खाना वाना बड़ा बहुत समस्या होत है। अच्छा, अच्छा। अरे बाबू आवा है, बहनी के लिए जात नहीं। सुनेन, और बाबू हम बताए दी थे, जब तक नंदोई ना आई है तब तक बच्ची ना जइहैं। ई कौनो बात तो नहीं है गड़बड़ भैया, कौन गलती होइ गवा हमसे, काहे ना भेजबो भाई? बाबू, तहार कौनो गलती नहीं बा, वनही टुनुक के गवा है। और खूब उल्टा सीधा बोल के गए। कहिन कि अब तोरे घरे देखाए न परबे, अपने बहन के दूसरा बियाह कर लियो। अब यस बोले के चाही केहू का? अपनो समाज में इज्जत बाटे, सबही जाने गड़बड़ तिवारी का कि 70 वाले का फेमस है यहाँ पे। अच्छा, अच्छा, उल्लू है सरऊ। हाँ बाबू, और हमार कुल घरन के मत बाटे कि जब तक गवैया अइहैं ना, तब तक हम उनका भेजब ना। का कहा थे वो? हाँ। हाँ बाबू, और बाकी आपके सम्मान में कोनो कमी होए तो हमें माफ किहो। नहीं, बतिया तोहरो ठीक कहत हो गड़बड़ भैया। हाँ। ई तो बुढ़िया के मोहब्बत में चला आयन, आज 4 महीना होइगा बुढ़िया खाना पीना बनावत है। हाँ। ये सरऊ चैला के टहरा करत है, कहीं जाओ ले आओ दुल्हन का, कहत हम ना जाब, तू जाओ। अब बूढ़ हड्डी लेहे हमसे नहीं सपरत भैया साइकिल वाइकिल। यही में आपको परेशान भो बाबू। तो आराम करो, अब काल जाए बाबू, ठीक बा? नहीं मुन्ना, रोको ना, चले दियो। बेरनी खेत डारे हन लीलगा साला, संझा सवेरे शाम हन दौरा करत है। हाँ, ये करते नहीं तो पूरे देशवा भरे में बाटे, जब से योगी सरकार ई सब कइ दी। हाँ। अच्छा हे बाबू। हाँ मुन्ना। अरे चले दियो, हमें अब रोको ना। हाँ, हाँ, लेकिन तोहे खांसी बहुत आवत बा ना। ले, हमारे पास एक ठे सिरप बाटे। लावा। चारू काइंड सिरप। हाँ, तो ये का दुइ दुइ ढक्कन पी लियो ना, बस तबियत तोर हरियर हो जाई। सिरपवा मुन्ना लावा हन घरा, संझा सवेरा पीत है गरम पानी मा आधा गिलास मा। हाँ, हाँ। आराम मिलत है मुन्ना। तोरो खसिया का? हाँ, हाँ, हमरो आवत, हम पी ली था। ऐसे जल्दी तहार ठिका जाए। हाँ। और जौन धुकिया लागत बा ना, इहो बंद हो जाए। हाँ, कौन आटे? बकरादी लेमन। हाँ, हाँ। दारू काइंड सिरप। अच्छा। हाँ। चली नहीं, रात होइ जाए पहुँचत पहुँचत बेटा। बाबू, देखो बाबू जात है। रुको बाबू, आ जा। हाँ बाबू, हाँ। जाओ बाबू का सड़की तक का छोड़ आओ। चली मुन्ना, चले दिया। चली, राम राम। राम। हाँ। ऐसे पानी खोले के बा ना खेतवा में। अच्छा। अरे राम हो, सगर दुपहरिया मर गए बेटवा पतोहिया के चक्कर में। कहाँ गइस रे बुढ़ियावा? तोहरे कहे से सिर्फ गयन है, केहू भेजिन नहीं। हाँ, साफ शब्दों में कह दीन कि बेटवा भेजो, वही लेके जाए पतोहिया का। पता नहीं कौन हुआ गुल खिलाए के आवा है, मारपीट कइके आवा है। पतोहियो कहिस कि बाबू हो, उन्हन का भेजो तब जाबे, मैं झगड़ा वगड़ा कइके आवा है। अब कह दियो उनका, जाए अपन मेहरारू लेके आवे, और दोबारा भाई कहूँ तो पटक के मारब, अब जान लियो तू बस। हाँ, तो हमहिन तो कहबे, तू तो कहियो ना एतरे तौआने आहो। बस हमें तो कहूँ ना जाए हुआँ, बस हम उनके ससुरारी कभो ना जाब। और दुई कवर निकालो, खाना खाई, हम भूख लाग बा, सगर दुपहरिया मर गए। आओ चलो, निकाली थे खाना। निकालो।